जाता। राम राम नेताजी, राम। राम राम, राम राम। कहाँ नेताजी, कहाँ थे? हाँ, इधर इलेक्शन आएगा है ना, यही टारगेट है ना। तो इलेक्शन जब आओ तो भाई हम नाराज होते ना। अरे आवा कही थे बिच्चे बिच्चे, तू ना मिलते लेकिन हम आवा करी थे। तो आज मिल गए कि ना? हाँ। इलेक्शन जब आएगा ना तो हमसे मिल लियो कि ना? अरे तू ना मिलते, तू कहूँ चाहे गए हो, हम गाँव में आया है। गाँव में आ रहे हो? हाँ। हम तो कब भना देखा, कब यहाँ दर्शन दे आए हो। अरे तू कहूँ चले गए हो, लेकिन हम गाँव में आई थे। अरे हम गँउवा छोड़ के कहूँ जइते नहीं हम। हम तीसरे दिन आए थे गाँव तोहरे। और नेताजी, हाँ। जब पहला वोटवा माँगे आया रहे हो, हाँ। तब तो कह रहे कि तो हर सुख दुख में हम खड़े रहिबे, एको चक्कर खड़े भयो? ये बताओ, ना देखा था खड़े तो कहूँ बैठे हैं ना। ये खड़े होते हैं? तब का होता? 5 साल के इलेक्शन में, हाँ, 4 साल जब बीत गया, 4 साल के जब 4.5 साल बीत गया है, आज 1 से 6 महीना ये इलेक्शन बचा है, हाँ। तब फिर वोट माँगे के बाद जी आए हो। नेता से बात ना करो, अब करिया कोई गजबा हम खड़े हुए रहे। तू खड़े भए रहे हो? हाँ। चाहे हम खड़े हुए, चाहे ये खड़े हुए, बात यक्के रही। तो इन्हें क्या माने का, लल्लू पंत जो है, कुछ कह सकत है? लेकिन कुल भार इन्हीं संभाला से हमार। अच्छा। हाँ। तो तू खाली खाली मस्का लगावत हो ना? हाँ, भार कुल इन्हीं संभाला थे। और मस्का कहाँ लगाई थे हम? अब देखो, हम ना आई थे तो इनका भेज दी थे, जाओ गाँव में टहरियो, हाल चाल की के का परेशानी है। देखो, अतने से सर्दी जुकाम रहा, यक्को चक्कर ये पूछे हाल ना आया हो कि का हाल है। देखो, हम सर्दी जुकाम देखे खातिर नेता ना बने हैं। अरे तो ना सर्दी जुकाम खातिर आना, कोनो मुसीबत के नेता कोनो चीज के। मुसीबत तोहार कोनो मुसीबत आवे, तू हमसे बताओ, हम ना आइबे तब तू बतायो। कम से कम दसन छगड़ी मर गई हमार। हाँ। यक्को चक्कर माटी दवा आयो, यक्को चक्कर ओकर देखे आयो। ये तो हम छगड़ी खातिर नेता बने हैं। अच्छा, तू ये बताओ, हाँ। हमारे कोनो मुसीबत पड़े, खांसी जुकाम बुखार, वहाँ ना खड़े होई हो, हमरे घर में छगड़ी बच्चा मर जाए, वहाँ ना खड़े होई हो, तो फिर तू खड़े कौन चीज में होत हो? जी, फोनवा मिलाई ना है, हमारे बस भूल गए रहे। पहले यहाँ बता पाया रे। ए, भूल गए रहे ना। ठीक है, अब तोहार अगर एको छगड़ी मर जी है, तो बताओ हमसे। छगड़ी में तब भी आई हो? खांसी आवत है तोहरे? देखो, ऐसा है, इके सबके दवाई नहीं रखे हैं। नेता हन हम, तोहार और कोनो काम लागे, रुपया पैसा के, तोहार कुछ बचत वचत तो काम ना होत हो, बताओ हम। काम फंसा है। 5000 रुपया। काल दीजिए। बता दिया, काल दीजिए। सुनो, ऐसा है कि 2-4 रोज रुको, अगर हम अइबे तो तुका 5 के 10,000 दे जीबे। तू कौनो काम नहीं सकत हो, कौनो चीज को नेता हो, ना कोनो मुसीबत में खड़े हो, कहते हो कि दुख तकलीफ हो, काम लागे, ओका बताओ। आज 5000 रुपया में 1000 रुपया तो नहीं दे सकत हो, कौने मुसीबत में तो हमने खड़े हो ठीक है, हम काल लेबे, तू हमसे 10,000 रुपया ले लियो, 5 के 10,000 ले लियो। का लई हो? हाँ, काल लेबे। भगवान मालिक, काल आवत हो कि अगले 6 महीने के बाद आवत हो? नहीं, अइबे, अइबे। ठीक है, जाओ। अबे पैसा नहीं कोई चले थे। चलो, जाओ, जय राम राम नेताजी। राम राम। इनके पास वोटर हमें बहुत मिलते हैं। भाई, इनका हम 5000 के बात करते हैं, इनका हम 5 रुपया भाई, एक जन से कहूँ वोट हुई, रुपया दे दे के हम ना जीते हैं। हैं, पैसा दियो ना कभी, कोई दिक्कत, रुपया कमी नहीं, हम हारी गए तो कोई दिक्कत नहीं।